ला, तीन टाइम हिला हिला पिया एका। डॉक्टर साहब, का हिला पिया का है? हाँ, दिन भर तीन ना पिया, जितना हिला पियो उतना आराम करे, जितना हिलाउबे। कितना? इतना टाइम हो गया, अभी काम नहीं है। चल चलिए। का बताई यार, बहन के भेजा से हमरे भाई करा, वो जाते नहीं। आज यार बहुत टाइम हो गया भाई, उठते हैं यार, जाई खेते बार यार, देखे ढेर दिन हो गए, गोड़ सोड़े, गोड़ा वोड़ा कहा यार। बात छोट छोट भाई आता है, इनका कमाए खाए लगाई दे, हम घरे के देखी, बड़कड़ा बड़कऊ बीमार है, इनका सुई दवाई कराई। चली देखी पाई बटोली सवेरे तो खेती बाड़ी बूता है, इतना पीछे खेत अकेले। इधर था कुछ काम धंधा तो है नहीं, खा पी के भाई डरिया चला जाएंगे। चल तरी देखी घरे का करता है। इनका दूजने देखी का करता है। अब पहले दही भी पानी पिए बताई। ओ? ये ज्यादा खराब होई की बात है, सवेरे गए फिलहाल ठीक रहेन। ओ? के दूसरे को नहीं पता रहा। हाँ। साइकिलिया ले कहाँ जाता यार? जाती कामे। इनका देखा का तबीयत खराब बा तो कमाइन कमाए लगा का बा। करी, खर्चा वर्चा है कि नहीं है, तू जोन कमात है, सब रख लेते हैं अपने। अरे तो यार, जो अंडी मंडी पैसा आवत बा बाजार हाट से साग सब्जी के, हाँ। नहीं कुछ लगा के काम धइ लेते हैं यार। बात सही है, चला ठीक है, हम जाते ही, जैसे होए बताया फोन करके। फोन करके यार, देखा तात बाद में हुए तू। देखा तो ही हम इनका तबीयत। जा मनमानी करता कि वाह भाग ना होते, जा। फोन के बताया हम। जा बताओ, गइए जा। विजय कहाँ गए? कहो। हाँ। कि तू गुजरिया ले कहाँ जाता? हम जाते खेत गोड़े। कितना गोड़े जात बाटे, ऊपर सींच के हो जो गोड़े जात बाटे। कब सींचा? 4 बजे रात के मुड़ गए, 1 बीघा पूरा खेत सींच गए, तो का पता नहीं ना। बताओ तो सथुआ ना चली तुम हो। बताओ, ई कुदरिया तो का के ले जाए? कहे चली गोड़ ली। अब सींच दी तो का गोड़ बे? चल, आप ही ना जाए। उधर धरा। का भा? का भा, का इनका देखा था, आज तबीयत ज्यादा खराब होई गई बा। हाँ, खराब तो है भैया। का तो आज तो को जाए हो कि ना है बा? चला फिर गले चीज दवाई का है? भैया जानता है, तू लेके जा डॉक्टर से, हम जाते कहूँ काम है हमका। का यार, हम अकेले कैसे ले जाब? देखा था, इतनी बड़ी शरीर है, इनके अकेले ले जा पाऊंगा? अरे देख रे, तू ही का लिया, हम जाते। तू सब यार एकदम मनमानी मनई बाटे, इनका हम अकेले का करी? जा, चलते, एक हाथ गोड़ धोली ले जाते हैं इनका। जा, नहीं, आराम करा भाई, करा, चलते हैं। इनका गोड़ हाथ का ढंग धोई, पहले गले की दिखाई तो खाई हम। डॉक्टर साहब लगे, हमके लागत है कुछ है तबीयत खराब होई है। का अकेले लौट जाए न पउबे। तुका फोन लगाए, उन्हों दूजे है मालक कल कुछ होई है, कहीं पता बता ना पाए, हाँ? और कैसे कहीं नेटवर्क नहीं जल्दी पता। हेलो। पुरंदर। हाँ। कहाँ है तू? अबे कमो पहुँचते ही। अरे लौट गया बा, इनके हालत बहुत खराब है। बहुत ज्यादा खराब होई का? अरे बचे को नहीं लागत बा हमका तो। चला ठीक है, हम आवत है। आवा जल्दी है। आवत है। हाँ जल्दी आवा। आओ जल्दी। भैया, कहो। अरे यार, दीदी ने आ गया था, जल्दी ज्यादा ठीक रहा। हाँ हो। हाँ। इनका देखा था तो ओकर औकत रहे, तुम्हें माना नहीं ने। का भा? चला गया। चला इनके लिए चला जल्दी। विजय ले फोन लगा दे। तू लगावा फोन। हम तो यार नंबर जो लगा तो बंद बताओ तो उनके लगा। कि नया नंबर ले है। वो नया नंबर हमको तो आज तक पता ही नहीं यार। अरे वो गुप्त रखे ना, तू बड़ा है उसी तू केकरे खातिर रखे है? अरे वो रखे है। अब इनके पूछी फोन लगावा, वो नंबर तो लगे हो। लगाओ तो। लगाओ जल्दी। देखा तो हालत इनके गंभीर हो चली जाती है, जल्दी लगावा। हाँ बुआ। हेलो। हाँ सुरेंद्र। आवा यार, इनके तबीयत बहुत ज्यादा खराब हुई है। का भा? अरे यार, पूछा ना, एकदम कहरा तुहरा था, कियो, कियो। आइडिया बकता ही ना करें, जल्दी आवा। जल्दी आवा यार। आवा तो थोड़ा समय लागे। आवा, जल्दी आवा। बस आवत है। आवा। अबे तो कहाँ है ना यार, कहाँ चला, कहाँ है यार? आवत है। इनका देखा था, का हालत हुई बा यार। हम तो सोचे चला गए यार। ये लगता है। का भा? हाँ, वाह का। तो यार, लाई चला यार, खटियो से ही सही। इनका ही चला गया, मैंने सोची मर गया, इनका खटियो ले गया था। दू दिन एक काम करा, चला जा। कहाँ? लेके ले भाई, डॉक्टर ले चला जाए, तुरंत ले चलावा दवाई। तू भी लखे रहा का? हम देखा तई बताए के लाया, दवाई बताए जा, मतलब एकदम दम घुटत आ हमके। ठीक है, का दिक्कत क्या है? देखिए, पहले नंबर आवे ना, हाँ। उनका लिया लेके जाओ, वहीं से देख ले। चला ठीक है, और कहीं लिया क्या होगी पक्का? कहते डॉक्टर साहब उनके सांस रुकत ना, बहुत हाई हो जाती है। चला ठीक है। जल्दी जा, जल्दी जा, तुझे साइकिल ले ले, साइकिल। चला। जल्दी जा। हमें क्या देखा तैयार है? ठीक है। तब तक जल्दी पानी सानी गरमावा इनका। जल्दी आवा। चली कुछ पानी सानी गरमा दी इनके, इनके हालत गंभीर हो जाती है। खतम हो गया, देखी कौन कौन है, कौन खतम हो गया है। यो खतम ही है, यो खतम ही है, यही है। बस, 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 जल्दी कम कर, कर। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। का बाबा हो, इतना हड़बड़ान है काहे का? आराम से बतावा। दवाई दे दे, चल बस यहाँ। डॉक्टर साहब, हमारे भैया बीमार है, बहुत तेज सीरियस। हाँ। उनकी कौन बीमारी है? ऐसे ऊपर नीचे होता है। हाँ, ऊपर नीचे होता है। अरे डॉक्टर साहब, ससिया ऊपर नीचे होता है। हाँ, हो गया है। हाँ। ये ना लेके आया? अरे डॉक्टर साहब, आ ना पाउते ना। तो अरे यार, देखा था, गर्मी महीने चलता है अरे यार, बहुत ग्राहको आवता है दवाइयों ले। डॉक्टर साहब, चला चलते हैं, अगर आप खाली हो तो। खाली ना है अरे यार, दे दी दवाई। डॉक्टर साहब, चलते हैं, ज्यादा ठीक रहा, देख लेते हैं अपने हाथ से। दवाई वाई खवा दे, आराम रहे, चल। वो इत्मीनान से बतावा, लिख ली। जानता डॉक्टर साहब, सुबेरवा हमसे, मतलब, भैया काम में चला गए ना, हम खेते जात रहे, तब तबीयत सही रही, उतना ना गड़बड़ रही है। हमसे बीमार रहा तो सब कामे जाता है अरे यार, तो कुछ पता ना आया है। डॉक्टर साहब, उतना ना रही, हम कहे जाई कमाए धाए, कमा खाए आई। और तोर भाई करा ना आया को? एक जने यहाँ भैया, उनका वहीं लखा था हम। के है नु? हमारा बड़ा भाई है। उनका भेजे के रहन ना, तू पागल है रे, तू बताऊ ना पावता। अब उसमें घरा के रहे, उनका देखा था। तू ये ना रहे घरा? अब हमका तुझे भेजे, कहें चला जा। चला ठीक है, बतावा फिर। तो दवाई वाई दे दे, आप न जा पाएंगे तो फिर। हाँ, हम जा ना पाउब। अब आज ज्यादा तबीयत सीरियस है, बहुत ज्यादा। का बाबा हो, शरीर में दर्द होता है? ससिया ऊपर नीचे होता है। जानता डॉक्टर साहब, पूरी शरीरिया ऐंठत के जैसे दोना ऐंठ के हो जाती है। ना पथरी। जानता डॉक्टर साहब, चारों जने सबसे बड़ा नहीं रहा भाई, आजादी में एकदम घूमत टहरत रहे, गांजा, दारू, अपन चोरी सब पिए हैं। चला, हम दवाई हम दे देते हैं, बिन नहीं करता है, हम सब समझ गए, दवाई दे देते हैं, वो लग गया कि क्या हाँ, डॉक्टर साहब, ठीक है, जल्दी दे थोड़ा। हाँ। दवाइया दे डॉक्टर साहब। देते ही। आराम हो जी डॉक्टर साहब? आराम हो जी एकदम। तुमका विश्वास ना आया है यार? विश्वास है तब तो आपके पास आए। कबो नहीं उतो ना रे हमरे लगे, आज कहाँ से आई है? अरे डॉक्टर साहब, आज आपके याद आ गया, चला है। दूसरे के जात रहे हैं ना, आज ज्यादा बीमार हो गया ना। नहीं डॉक्टर साहब, अब पूछे आए ना, नहीं तो कबो दिखाए ना पड़ते रहे आएंगे। अब आपके पास आओ डॉक्टर साहब। चला हम देखा अब उनके किए जात रहे रामन, अब हम कहे चलिए आपके पास चलते। सही हो गई, फिर दूसरे के लग गया, थोड़ा थोड़ा कम हो गया था। नहीं डॉक्टर साहब, उनसे कुछ नहीं। ला, तीन टाइम हिला हिला पिया है का? डॉक्टर साहब का हिला पिया होगा है? हाँ, दिन भर तीन ना पिया, जितना हिला पियो उतना आराम करे, जितना हिलाओ गया। कितना बा पैसो डॉक्टर साहब पे? 60 रुपया। भैया दे देंगे पैसो। यो दवाई के लाई ले, नहीं का दवाई के ना देने को खुराक ना। ठीक है। ले डॉक्टर साहब। चलो ठीक है। हाँ डॉक्टर साहब, का भा? जैसे तोर भाई के आराम उराम ना हो ना, फिर चला आया। मतलब चला उबे? हाँ, अब की लिया क्या है उनका लिया के? हाँ। चला ठीक है। नहीं, आराम उराम मार मुरा जी, हम ना जाए भाई क्या। चला ठीक है, हम हाँ, चला जा। बैठा जल्दी जल्दी। भैया, आओ। कहाँ बाटे? अरे पानी गरमावत है। हम सुबह दवाई लेके चला आए, पानी गरमावत है। का करी, गरमावत है ना, आप चाहे बर्तन नहीं लगे, दवाइया लेके आए हैं। कैसे कहे आप पियाओ क्या? कहें तीनों टाइम दादा हिला हिला पियाया। नहीं किया करे, करके बताया हाँ, नहीं किया करे। हिला हिला दादा पियाओ क्या, भैया पियाओ क्या है? हाँ। ठीक है, पियावा ना। एक काम करो, पियावा, हम पानी गरमावत है, आवत है यहाँ। उठाए पानी देखी। अरे पानी छोड़ा, अब दवाइया तो लेके आए हैं। अरे यार, पियावा तो सुबह ना, हम आवत है, पानी उठाए है ना। आवा। भैया, ले तू पियावा, मिलावत है। ठीक है। पिया बाबू। और पिया बा। जितना हिलाउबे उतना आराम हो, जल्दी जल्दी हिलावा यार। तू तो यार आगे ढक्कन पिया, तब पूरा बोतलियो करे ना। बोतलिए पिया दी? हाँ, पिया। No, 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 no. आराम हो गया। आराम हो गया, दादा लागत है। भैया, ये आवा भाई, करे आराम होइ बाटे। अरे पानी से ठंडा ही है। अरे पानी उनी चक्कर छोड़ा, आराम होइ बाटे भैया का। आराम होइ गया? हाँ। एकदम सोवा था, देखा था। दवाई लागत बढ़िया दे दे। अरे और का? का भा? ई तो गोड़वा वोड़वा एकदम ठंडा हो गई, जैसे खत्म वतम हो गया। ठंडा ना, सोवा था। सोवा था, उठा तनी के। का भा? दवाइया पूरा पिया दे। हाँ। तबे लागत आराम होइ गया। आराम भा बाटे। तू गजब होइ गयो। का भा भैया? जेकरे किहाँ भेजे रहे, उन्हें किहाँ करे, दूसरे किहाँ करे? नहीं किहाँ करे, जेकरे किहाँ भेजे रहे तू। का भा? खत्म होइ गया यार। हाँ भैया। ससिये उसिये ना चलती है यार इनके। तू सब यार एकदम चूतिए यार का? का भा? ऐसे दवाइया कहने पिया हो क्या? कहने? कहन भैया तीनों टाइम हिला हिला पिया यार। भैया हिला हिला पिया हो क्या? हाँ। हिलाया नहीं इनका बराबर? हाँ, बराबर। कहो, हिलाया बराबर कि नहीं? हाँ, हिलाया। तू दवाई पिया होत रहा? हाँ, हम दवाई पिए। अरे यार, ये तो गजब होइ गया यार। एक काम करा, जा डॉक्टर बुला के लेके आवा तू जने। नहीं क्या? लाठी लेके जा, उनका बुलाए के लावा, कौन दवाई दे, कैसे होइ गई सब। निकाल लाठी तो। निकाल लाठी तुम ले, कुदाल उठा, कुदाल उठा थे। तुम ले लाठी उठा। दवाई दे, तू भेजा उनके लगे। अरे यार, बढ़िया रहे, कहानी तो समझे में कुछ फेर हो, जा बुलाए के लावा, बताई। लागत है हमको जानकारी उनका। जा बुला के आवा। गलत तो। इतना दिन से हम यही कहता ही, हमका कुछ दिखाई ना यार, हम ई मच्छर डाई क्या, ई भुनगा डाई क्या, ई जुई डाई। डॉक्टर? का बा हो? के है तू? साँड़ ओड़ खेदे यहाँ का डंडा उंडा लेके? साँड़ ओड़ ना खेदे, के है तू पहले? हम कंप्यूटर है। कंप्यूटर ना कहते, वो कंपाउंडर का, कहाँ गए डॉक्टर को? बाटे न अंदर का। बोला ही ना तो। लागत है दवाई ववाई गलत दे दे रहे हैं का यार? आवा दे यार, बताई। गलत है। शायद दो ठे मारी जाएगी। तोका सब कह रहे हैं लाठी डंडा लेके आए, अपने भाई करे लेके आए, कह रहे हैं आराम ना हो तो लाठी डंडा लाए आएंगे। अब भाई इतना मारा डॉक्टर साहब, मार के ही उड़ा दे, जहाँ भाई करे उड़ा दे भाई। तू कैसे उड़ा देबे अरे यार? कौन दवाई दिया डॉक्टर साहब, हमरे भाई करा निपुर गए। कैसे खवा पिया है दवाई के खवाए? कह रहा तीनों टाइम हिला पिया दादा का। अरे भाई करा तीनों टाइम हिला पिया यार। दवाई तीन टाइम का हिला के सर के पिया भाई, तो का ना कानून का हिला पिया दवाई आए हैं। अरे भाई करा बात को दिन ना आया पाई ले सब ना आराम तो सुबह दवाई ले। उन्हें यहाँ भाई करा लगा। झोला छाप लागत है, देखा था आलू कोहड़ा जैसे बेचता था, बोरी वोरी बिछाई सही कहा था, इनका मार के उलार दिखा। मार के इनका उलार दिखा। जाए, जाए, पुलिस थाना कह दे, वो उनसे बुढ़ाई जा, 4-6 लाख मिले, जाके डॉक्टर तो है, गलती होइ गई। चला, ठीक है। ना था अपने दोनों जने। कुछ ना डॉक्टर। नहीं, नहीं, चला, ठीक है। बताओ जी, जो थाना पुलिस कह दीजिए, इनका डॉक्टर इनका जी। ये भाग जाता है, लाठी डंडा लेके आवा। डराए के साहब। हाँ, डरा। 3 बजे साहब बकले के चक्कर में काहे के दवाई पिया है ना। का भाव तो का सब? डॉक्टर कहे ना दवाइया हिला पिया है। ये ऐसे बताए नहीं कहे दवाई से हिला हिला पिया है। हाँ, लेकिन हमसे भयकरा हिला पिया दे। सोच ले, तोरे से कोई एक छोटी गलती से भयकरा जान चली गई, हमें तोरे बड़ा कर। अब हमसे जान ना पाए, पढ़े लिखे है ये ना है। पढ़े लिखे का है, दोबारा यहाँ हमसे पूछ ना सकता है तुझसे। भैया का दवाई डॉक्टर कहीं लिया पिया, हम समझ ना ली हम। बता, बोला है तो कहा पानी गरमा ली पिया ले। अरे हम तो का तब किस तरह बकले थोड़ी जानता है यार। जा जब का करी? हाँ करबे का, ना तो रिश्तेदारी कुछ फोन लगाए दे, मनई आ जाए, ओकरे बाद जानता है। हाँ। हम माले जाऊँ चला गए डॉक्टर कुछ कहे हुए ना उल्टा सीधा। हम कहे केस कइ देब तोहरे ऊपर। केस ना आए, हाँ। एका चल के वहीं जानता है। हाँ। चला थाने में लिखाए पढ़ाए दी जाए। ठीक। उसे माला बुढ़ाई के रहे ने। हाँ। उसे माला बच्चे को उम्मीद ना है, तो उनके बाहर आ। चला ना हो माला जी झंझट छूट गए। इनका गाँव से उठाओ, इधर उधर उठाओ, बैठाओ, उठाओ। जाए दे, 2-4-6 लाख मिलबो करी। हाँ, लिखा पढ़ाए देबा। सरकारी जो मिली जे कुछ पैसे को, डॉक्टर फंसी जे ओकरे पास कोनो तू आए रहे। हाँ। लाइसेंस फाइसेंस। कुछ ना बा, झोला छाप है, ये है, जैसे आलू कोहड़ा बेचत रहन दवाई। कहो। और का? पहलवा ओरिया, यार, ओरिया बिछाए पहलवा के। सुने रहे, बहुत बढ़िया दुकान उकान चलत रही यार। अरे, दुकान हो गई, जा बनाए तब सब ढोंग यार। चलो, छोड़ चक्कर, कटिया घुमावा दे बस। कटिया घुमावा, ओकरे बाद चली थाने फिर आए। चल, और का? इसे घुमावा। बस कर। चला आए, फोन फाटा लगा दे सबको।